कैसे? राम पचरी, तोहार कितनी दिहाड़ी है? बताई मलकिन, बताई। करिया मंगर से चालू करे ही, छुतेहरी चतुर्दशी तक आवा ही। और दूसरे रोज हमरे छगड़ी के परेतिन पकड़ लेहे रही और ओका लइके चला गए रही ओझा खिया झरावे। और तीसरे रोज हमरे पड़ौना के पतली लैट्रिन होत रही, ओका लइके चला गए रही पैम्पर्स लावे खरीदे डॉक्टर खिया से। और चौथे दिन हमरे पिताजी के बरही रही, हमन चला गए रही नेवता। और छठे दिन हमरे नानी के मूड़न रहन, हमन चला गए रही नानी के मूड़न करावे। बस टोटल लइके हियाँ से जोड़ के 10 दिन तक का होत है। हमार दिहाड़ी जौन होत है, दे दिया, हमका बहुत जरूरत है। हे मलकिन, ई सरासर झूठ बोलता है। एक ही घर करन 4 दिन बुलावे, लेकिन ई सार दारू पे बुच रहा। सार हमका मारिस, भगा दिस, कहत रहा कि तोहरे मलकिन के गुलाम ना वही। चुप, चुप, चुप बनवारी। पंजरी लाल कबो झूठ ना बोलते। पैसा हमका दे के तू का? ठीक है मलकिन, अब कुछ न बोला। ले राम पंजरी, अपन दिहाड़ी ले। मलकिन, 500 रुपया और दे दे तू। हमरे छगड़िया के चड्ढी फाटी है, खरीद दीत, बेचारी फाट फाट चड्ढी पहन के चरे जात है। मलकिन, ये फिर से झूठ बोलता है। बनवारी, ज्यादा बीच में टिपी टिपी ना करा करा। पैसा हमें दे के तो है। पंजरी लाल, जा घरे, अगली बार वो पैसा मिल जाए। टमाटर लाल, तहार कितनी दिहाड़ी है? देखा मालकिन, हम जितनी बात कहब, सब सही कहब, एको बात झूठ ना बोलब। सही भगवान कसम बतावत ही, हम 5 दिन लगातार दिहाड़ी पावा ही, लगातार। ओकरे बाद एक दिन हमार मेहरारू हमका भगा के लेके चली गए है। फिर ओके बाद 4 दिन ओके तबीयत खराब हुई रही, ओके गोड़ हाथ मीजत रही है। फिर ओके बाद आज वही पैसा लिए तब से। अच्छा ला टमाटर लाल, अपन पैसा ला। रामफूल, तार कितनी दिहाड़ी है? तू तो एडवांसो लेके बैठे रहे है। का करी मालकिन, बिना दरुइया काम ना चलत। मालकिन, ये 5000 रुपया ले चुका है दारू पिए खातिर। ना विश्वास हो ना, चला ठेका पूछा दी। बनवारी, तू सही कहा था। ये पहले से खा के बैठा, इनका यक्को रुपया न देबे। अरे मालकिन, 500 रुपया दे दे, हम एडवांस से कुछ दिन तोहार कमवा कइके चला जाबे। ठीक है, तुका 500 रुपया दे देते हैं, जितना सरिया में गोबर आए, परसों आके सब फेंक के चला जाए। ठीक है मालकिन, साफ कर देबे, लावा द्या। 500 के पायल, 1000 के बनारसी साड़ी, 500 के दारू, 1000 का करब? 1000 चौरे में रख दे। बाबू, कहाँ थे अब तक आप? मैं कब से आपका वेट कर रही हूँ। अब का करी, हमरो के जियरा क तो गतिन रहत है ससुरी, जौन मलकिन खिया हगौनिया शौचौनिया करी थे, होइन गा रहीन है। आप उनके यहाँ लैट्रिन बहाने जाते हो? छी। अरे बाबू, ऊ नहीं कि टट्टी बहावे जाए थे, हम उनके हगा बहावे थोड़ो जाबे, काम करे जाए थे, वही तो पैसो मिला है ढेर के। अरे बाबू, अरे मेरा बाबू, लाओ पैसा मुझे दे दो, अभी घर का काम भी तो करना है। बाबू, अभी कपड़ा धोना है, बर्तन मांजना है, पोछा लगाना, कौन करेगा ये सब? हम करब बाबू, और के करे? घर में हम रहत ही, तू आराम से पहुड़ा, हम सारा काम कर देब, ठीक है? लाओ पैसे मुझे दे दो बाबू, और पैसे दे दो। और एको रुपया ना, भगवान कसम खा के कहते, यही इतनी मिलिन रही। पीछे घूमो। बाबू, आप कितने अच्छे हो, जाओ काम करो। जा सारे, जस बहि गया, मेहरी के गुलाम होइ गया कि ये सोचे ना रहन कबो। हाँ, अपने आप का ना देखब्या, नवा नवा बियाह भ रहन, रोज बजारी लइके जाए, रोज, रोज गुड़हिया जलेबी खाए। सारे जैसे तू 420 है, वैसे तोहार मेहररुओ है। एक बात तुमका बहुत अच्छे से बता दी, जब तोहरे मेहरारू कुछ ना कहित ना, हमरो मेहरारू कुछ ना कहो करा, ठीक है? इतना सुंदर हमार मेहरारू है, एकदम गुलाब के फूल है, देख के इनके जलन हुए लाग। जा तो जोन तोर मन कहे तोन कर, हमसे कौनो जरूरत ना है, न मतलब है। ठीक है, अब की बार ना हमरे मेहरारू ना हमका कुछ कहा ना। काल काल के लौंडिया ये मेहरारू लाई है, मेहरारू बिना दुबरान है। अरे यार टमाटर लाल, तोहार मेहरारू भाग गया, वो पैदल ही पंजीरी लाल के साथ। है सारे, वा घरा मा है। कसम भगवान की भाग गया। और हमका 2000 रुपया दीस है, कहिस केहू से बताया ना। अब ये कौने रोडवा पे है? वाह, वही रोडवा पे। अबे हमार मेहरारू कौने कइती गए है? वाह, वही कइती है। तै सब कहाँ पीछो पीछो लागा बे? अरे यार, जब तक तोहार मेहरारू रही, बहुत मजा आवे। चल सारे ये। हेलो दोस्तों, तो कैसी लगी वीडियो? अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ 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 यार, वीडियो को लाइक करो और अपने दोस्तों में वीडियो को शेयर करो और अपना चैनल सागर अकेला कॉमेडी सब्सक्राइब करो। और प्लीज़ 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 यार, जाके सागर अकेला 96 इंस्टा पे फॉलो कर लो, उस पे भी मस्त मस्त वीडियो बनाता हूँ। मिलते हैं तब अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।